गुलाब हुआ, हुआ कहाँ झाड़े, कहाँ का तो बे और दूसरी रास्ता देखा है। गाइस देखिए, हमार मछली मारने वाले सुनील भाई, बनाओ थे, बोला सुनील। अरे बोला, बनाओ थे। यार भाई, यहाँ पे लोग मछली पकड़ रहे हैं, इतने दीवाने हो गए हैं कि यहीं पे चखना चल रहा है, यहीं पे सिस्टम चल रहा है। अब क्या बताएं यार भाई, वो चखना दोनों चल रहा है। सिस्टम यहीं चल रहा है। यही खाए। हम लोग यहीं रहेंगे। ये देखो। कौहार का पूरा 12 गांव मौजा इकट्ठा हो गया है। बारिश में झाड़ में मछली पकड़ ले गांव भर। पूरा गांव उझे पर रहा है मछली के पीछे। देखा, डब्लू है, नंदी है, और बद्री भैया है, मोछा भैया है। अरे लग दिया। अरे यार, अरे तो का भा? और पाटक तीन चार गांव उझे परा है। पाटक पुरवा है और ये भलबद्दरपुर के टीम यहाँ है और उधर सरैया के टीम यहाँ है। का हो, चार पांच टीम लाग गया। पुरवा के भी आदमी थे इसमें। कहाँ गए? शोभा राय पुरवा के। शोभा राय पुरवा, चार पांच गांव आइ गए हैं। हाँ। अरे। वाली चल रही है जिसको वाह, वाह, भचकत, वाह, वाह, बड़ी मछली। वाह, जाती है। हाँ यार। अरे, अब पनिया में जाए, और कहाँ जाए यार? नहीं रे, बड़ी है यार भैया। एक अरे, उन्होंने बना दिया भाव, बना। रमन, रमन, आज घर रमन मछली पकड़ ले यार, जल्द तड़का वड़का लगावे। रमन, कितनी पाए यार? अरे, हियाँ लोग देखउबा। रमन भरता है, नंदी भरता है, दू जने मछली होइ गया है। ओ बाप जाता है का तले, डब्लू भाई यहाँ बैठा है, अपने लंच पैटी खाता है, वो देखा, डब्लू लंच पैटी खाता है, और नंदी भरता है, और का कहत उनका, वो है रमन, दू जने का होइ गया है, तावा गरमावा जाता है। ये देखा पनिया में हो इनका। और चखना के साथ में इधर चालू है दारू। चखना के साथ को मछली खाते हैं वो का? हाँ यार, सीधा लप्पा से पी लेती हैं। कितना चिरैया यार, सीधा पनिया में टोट मार देती हैं यार। ऊपर से निशाना लगा ली थी का हो? और का? अरे यार, बड़ा लंबा निशाना है। तो देखा, पानी बरसत हुआ से पूरा गांव उझे परा मछली मारे के ताइन। हमरे गांव का है, पाटकपुरवा के तीन चार गांव के मनई है। वाह, देखा, अबे कमी है। तोरे घरे जात हाँ कुछ। चाचा, चाचा नो है, हमार फुफ्फा है। सरैया, सरैया जाए ये पूरे गांव के लड़कन के फुफ्फा। ये पूरे गांव का फुफ्फा। वाह, पेलिस मछली। तो फुफ्फा, अरे फुफ्फा, ए फुफ्फा, ए, ए फुफ्फा, ए गौ विद्या फुफ्फा, ए फुफ्फा, ए फुफ्फा ना लखिए, कहा था हम ना लखवाला। फुफ्फा शर्माइ गए यार। या, या, दूर जा रहा ला हुआ अंग्रेजी बतावा था तू। मछली गिरत यहाँ सबसे ज्यादा। यार, का सही करते हैं यार, पनिया फिर भर गया। सुनील भैया, तोहरे पटी बाटे हो, बड़कई? इन्हन के मछरियो गिरत या सुनील भैया के पे। और क्यों के नहीं गिरत है? सब काटत खात है मछरी। और कब सही कह दिए, अब गिरे टाइम। संझा होए वाली आज, सब कहत है शाम के टाइम ज्यादा मछली गिरत हो। हाँ यार, वह पापो आई गए भाई। वाह, देखा, ठकुरो आई गए, कहा रहा है, चला भैया। बेल्ट वेल्ट बांधे। बेल्ट वेल्ट बांधे, पट्टा वट्टा चढ़ाया है। रहाइश नहीं होता यार, एक बात जान लिया। हाँ, हाँ। रहाइश नहीं होता है। और उनवा देखे गए, याद दिया खा, हमरे उते पानी बरस गए हैं, हाँ? छटपटा धान। छटपटा वही कहा था, या उते धान बरस गया पानी। मिली नाही खाए, देखे का। पापा, वो पे अंदरवा पनिया आवता है। पानी आवता है, पूरा बार बार भर जाती है। वाह, वाह, हुआ कहाँ झाड़े? कहाँ का तो बे और दूसरी रास्ता देखा है। वो हुआ वाला देखे जाता। और को तो लगाया है का? मतलब देखे जाता है, लाग सकत का। अच्छा, वो इस साइड में। हाँ, मतलब सिस्टम होन बन जाए तो होन खेल। सिस्टम हुआ बेल के चढ़ाए यहाँ सब जगह यार। नहीं, ठीक है, सिस्टम लाग जाए। कलिए नहीं, परदों पहले मौके से, बाकी तो सब पीछे गए। आज सवेरे हमरो काम बा। अच्छा, काम होइगा तोहरो? हाँ। चला, अरे ठीक है यार, मेहनत करे लाड़े में पाए जाए। सब निकारत है, मतलब कहो गाइस, सब मछली अपन अपन निकारत है तड़का के लिए, शाम होइ गई ना। और तब तो कहता है चखना, दारू, बियर, सब पहन के लंडे सब चलती है यहाँ। सब आना अपन अपन निकार निकार घरे ले जाई हैं, तड़का मसाला लगाई हैं। रमन, यहाँ लो। अरे, या तू लाड़। हाँ, बड़वारी है, नन, नन। देखा, हमारे वीडियो वाले के दिखावा ना सबका। वाह, वाह, हुआ। या देखा गाइस, कितनी नान नान यहाँ बुरचूदी ने मछरी है कि मछरा सहरी है ना? हाँ, है यार, गाइस, देखिए, सहरी अच्छे लगे काम को। अरे, बोलबा। अरे यार, अच्छी नहीं लगती, का हो, बेकार लागत। या देखा, परदुम सब पैक पे पैक चलती है। तो गाइस, दारू बियर चखना के साथ साथ सब चलता है, खात पियता है, मौज करता है। हमहू ये देखत है मछरी।